चली इनका सबका चुरई बनाई खियाई। ये ते सब चाहत हैं, इनका तो जाई ना, ये बनाई खियाई बस। हाँ, रखत ही, जात ही ना। जैसे हमरे बहिनी फोन आइ गया। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। हाँ, हम भले ही, आपे बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ, हमहू ठीक ही, सब बढ़िया है, जान ले, पानी उनी इहे नाय बरसत है। अउ का होत है, गदेले भले यहाँ? भले यहाँ तोहरे इंतजार करते ही, माई की आए, भैया आया परदेस से। आए बहिनी जो ना, अउते मान तू फाट पारू, पहिले ना आइयो, हमका बतउबो ना आए भाऊ। अरे तू है ना, तू पहले फोन करत रहो कि हम जाई भाई, एक लोग गई। हाँ, कब आएन है भैया भौजी? काल आए हैं। अच्छा, काल आएन है। आए बरोबरे ना सब लइ ले, लूट मार ले। अच्छा, चला ठीक है, नाही धरे रहो, खाओ जिन सब। और अम्मी हरे भले हैं? हाँ, अम्मी हरे सब भले हैं। हाँ। धरे रहो। चला ठीक है, फिर आइ जाबे। ठीक है, आज हाँ। जरूर इंतजार करते रहो। हाँ, हाँ, आउबे, हैं? हाँ, रखा। मम्मी, कहा तही हम नैहरे चली जाई। का करे? हमरा भैया भौजी परदेस से आए हैं, जाई, चली जाई, घूम टहर जाई। आज भैया भौजी परदेस से आए, भैया ना आए पावत हैं का? आए तो भैया चला आई हैं, लेकिन मान ले हमहीं चली जाइत का भा? अबे तो घर धान लगावे के समइये में। आए धनवा लगावे के समइये में गए रहे तो का भैया भौजी आए रहे? नहीं बहन, जाए नान का तो गर्मी में रोटी पानी बने के बनाए ही है। आए दो चार दिन काम चलाए ला का बनाए लू? तो जाओ नहीं मंगल से पूछ ले, फिर अपने मन के करे क्या तुम, तो हमसे पूछ का आवाज है। अगर मंगल कहा तो जा। चलो ठीक है, उन्हों से पूछ लेत ही हम जाए के। हाँ, जा पूछ ले, हमारी तरफ से तो ना जाए के है, हम तो ना जाए देब। कबो खुशी माने जाए देवा करा। अरे तो कौनो वो हुआ तो भैया ना, भैया के ना मया बाटे, जान तो जाई, चला जाई बहिनी की, तो बड़ी मजा बा। चला जात ही, उन्हों से पूछ ले फिर। आ रहन परदेस, नहीं चला, उस दिन हम उससे मिल लेते हैं। फोन कइके जौन हमरे बहिनिया उ आए यहाँ, हम कहे मऊ चली जाई। बहिनिया घर तोरे फुर्सत गया है। हाँ। आए का उनके कहा, कारे बूत ना रहत, लेकिन अब भाई भौजाई यहाँ देश परदेश से वो आए, हम ऊ बोलावत रही, तू चली आवा। तो कह दे, हमार फुर्सत, जब हमार फुर्सत लगे तो हम आओ। फुर्सत तक अब वही घरे से ना आए रहत है। तो ना, तो फिर जा, अपन जबरदस्ती कर चल जाए, फिर का बहस करे जरूरत है हमें? चलो ठीक है, जाई उनसे पूछ ली, अगर वो कहीं हाँ, जा उनसे पूछ ले, अगर वो कहा तो जा, हम तो लेकिन ना जाए जमीन यही। सब कफो ना जाए दे जा। फिर तू हमसे मुँह तोड़ी करू, हम कहते जा ही ऐसा ना तू। जा। जा। पानी दाना पिया, वहीं भी रोका नहीं करे के ना, जरूर जाए। का हो? का बा? पटावे जाता का? हाँ, अबे मिला के हम कहे चला दी एक दाएं, मान ला कि कह रही अम्मी। हम कहे दुबारा हम चला दी, का बा? कहा तही? हाँ। जो ना, हमरे अम्मी खिया से मतलब फोन आ रहा है, बहिनियो आए हैं अम्मी खिया। मतलब, अच्छा, हम तो चली जाई का माई खिया? अबे कई दिन भर जो न, तो जब देखा तब हलुला रहा तू नैहरिन के पता ना का धरा बा हुआ। अरे महतारी बाप खिया मनई के ना जात, का हुआ को धरा रहा तब जाए? अबे एक हफ्ता ना बा धान लगावे इधर रहू। और धान लगा के लौटी है, फिर तोहरे जब आस बारी है। भैया भौजी परदेस से आए हैं ना। विक्रम आए हैं? हाँ। अरे तो वो आए हैं, उनका खुद ही आवे के चाहिए, हमरे की हमसे मिले। अरे तो जो ना तो हम चली जाए का भा, दीदी आए हैं, यही बहाने चली जाई, बोलावत यहाँ मौका। तू सब जनी जब इकट्ठा हो जातू ना तो संगठन बैठाए के फोन करके बतला के आओ तो पूछे। फोन हमर बहिनियो खुदे कर रही हैं, कहीं भी चली आओ भैया भौजी आए हैं। हम कहा थे उनके पास समय है वो रहा, लेकिन तोका जरूरत ना, नहीं जाए, बस यही बात है। अम्मी से पूछे है, अम्मी कहीं जा, अब तू ना खड़ा करता है। अब कैसे अम्मी तोका इजाजत दे दी इतना जल्दी? अब इजाजत दे दी बस, अब चाहे जैसे दे दे, उन्हों जात ही नहीं घरे, समझत यहाँ कि हमहू के जरूरत पड़े, हमहू जात रही थी, वो चली जाए, वो तो इजाजत दे दी है। अब तू ना खड़ा करे लागे, वो दे दी तो। चल रही पूछे अम्मी से, चला। हाँ, चला पूछ चला ले। भाई पूछ लिया, अगर वो कहा दिया भाई, जब मेन मालिक वही है। अच्छा, हमारे बात तो का विश्वास नहीं है ना, तू जा उनसे पूछे। बता दिन हो इतना काफी समझा ना। हम तो विश्वास बहुत करी थी, लेकिन एकदम उन्होंने हमारे पूछा फर्ज है, घर के मालकिन नहीं है। हाँ, हमारे का मालकिन तो है ही, हमें का ना कहा था कि मालकिन न होई। बाप महतारी हैं, बापे महतारी मलकिन रही हैं, समझा? एक दाएं हम पूछ लेत ही, अगर वो कहिहैं फिर जा, जब वो राजी हैं तो हम मान ले हमसे कहे हैं तो उसे नकार दें, का करबा, हमका जान न देबे? ऐसे कैसे नकार दिहैं? चला तुहूँ रहू सामने, वहीं खड़ी रहू, सुन लेहू। चला ठीक है, चला पूछा। गर्मी है, गर्मी के मारे रहाइस ना, लाइट काट लेते हैं तब। चला अम्मी? पूछ ले। हाँ, का भा? कहा था ये, इनका तू कह दो जा नइहरे, अबे तो गए कई दिन भा, आए नहीं जा। इनका हम कब कहे नइहरे जाए? का कहते हो? ये तो कहा कि अम्मी कहीं जा, हमसे करे पूछे, हम तो कहे भाई हम जाए, उन्हें तो बिना अम्मी से पूछे। का वो झूठे बोले, तू का तू? कहाँ हम झूठ बोलते ही, कहू ना एक आखर कहू जा, तहार मन कहा चली जा फिर। तोहार कान में ज्यादा सुनात का? काहे नइहरे ना जाए, गर्मी बहुत है, रोटी पानी बने ना पाऊ। कहू जा, हमसे पूछ ले जा, चली जा फिर। अरे, जो तोका अपने मर्जी से करे, तो पूछे का बात है? जबरदस्ती करत रहू का इनके साथ हुआ? और का? देखत ना कैसे को झूठ बोलत है? जबरदस्ती ना करत रहे, पूछे गए अम्मी चली जाई तो कहीं की जौन आटे। अब ये चपला जी झूठ बोल के आई है हमरे लगे। बहुत तू चपला तू। जब देखा तब, जब देखा तब उठावे झोला निकरिन जाए, इनके ऐसे लागत आ कि ये का करे तू रहू, वहीं रह तू, आप घातु खो। का करे आऊ बियाह कइके? हमरे बरे तोका सब केतना शासन करे का, जब तोहरे बहिनी हरे आवत ही, तोका तोहार बिटिया बहिन आवत ही, बहुत अच्छा लागत है। तोका हमार बिटिया बहिन, तोका उनसे तो का दिक्कत है? हम कहत है, कहाँ दीदी है, रोजे पहुँची है, साल 2 साल बीत जात, लेकिन अउती नहीं। दिक्कत हमका उनसे ना है ना, हाँ। मतलब कि जैसे तहार बिटिया बहिन, वैसे हम सबके ऊपर जा तू ना, तू अपना लगा समझ गए ना रहू। आज कह रहे दिन भी तो रहे है, सजो चली आए। तो काहे चली आओ सजो? तो कम कह रहे सजो चली आओ। रातू गए रहू पहले तू 8-10 दिन, तो तू आ जा तू कब तक? अब चली आए तो इस तरह कह दिया ना हो तो उस तरह कह तू, कह तू कि जाओ ना। तो खुदे ना रहे मन कहा। अब फिर कहा दिया जाए वही लेके। गुजारा कतो ना हो, 4 दिन में खदेरी जाए लागत नहीं, बतावत यहाँ धा, हियाँ जा, धा, हुआँ। हाँ, सासू देखा जात है, खदेरी। इनका हम कहे जाए ना, अगर मंगल कहा तो जा। हम तो बिल्कुल ना कहा बिना तोरे इजाजत, हम कहे कहीं जाए। अगर तब ना आए हो इतना सबको कहा जाए मिलके जौन आटे धान लगावे के रहन जाए नैहरे में बैठी हैं। अब इस तरह कहा था तू सब। ई बरे चली आए है, ना तो रही होई, ठनुआ ठान ले होई, तो फिर सबके ये ज्यादा जबरदस्ती करे, इनके लग जाऊँ, छोड़ दे, एक आध 2 साल परी रहे, वहीं पता लग जाए। करे परे हुआ है। छोड़ देतन तब तो ठीक है ना। हाँ, तो घाव जाबू फेन, यो जान लो फिर हम। लिया आवे ना जाए, अपने फोन पे बोलाबू फिर तू। कहाँ से तो खुदे न चले, इतना कारबार है, 2-2, 3 दिन की बार बार हम कहिले बार तू आई है, 2 साल से, 4 साल से, ओकरे पहले के हाँ, बताओ ये। ये राउंड में दे दो भैंस ये देख के तो तू। हाँ, दो ठो भैंस यहाँ कोयरा पाती है, तब तो कहती हैं, "जाजी रोटी पानी करे।" कई दिन तो कोयरवा डाऊ भैंस के का दूध यहाँ का? अब तो चली जाओ, तो हमारी खियाई थी। रहे तो ना कर तू, ना रहे तो बने सबे करत है। आ कहत तो बाटू, चली जाओ हमार की ढेर के बोलक ना चाही, पकड़ पकड़ जान लो, बड़वार से अपने। पहले सहूर सीख लिया, बस इहे तोहरे बा, गाला घाटिन बा तोहरे इहे बस। हम कहाँ गाला घाटी करते हैं, हम तो नैहरे जाए कहत है, तू सब नैहरे जाए बरे, इतना बड़ा बात बनाए ले है यहाँ। अरे तो हम भेज देब नैहरे, लेकिन इहे जान लो, लिखा पढ़ी के साथ जइहे। नहीं, जब वो लगते हैं, भाई, हम लोग बोलते हैं, तो हम तोरे भाई हमसे बात करते हैं। बात ना करें, मलकिन नहीं है तू बहू। अब तू सब ना बतलाता तो ही बरे ना। अच्छा, फोन का वो करवाई नहीं रही हाँ, थे हो? जीवन फोन ना है, अपने बतला लिए भाई बहन महतारी बाप, ओकरे अपने बाद। कहे होई है, बहन उसे हम हुआ बताई। और का? एकदम लबलबी ना है ना। हम लबलबी ना है ना, अब भाई भौजाई देश परदेश से आए हैं और बहन हमार बोलाई थी, आए बात, हम कहे, "मऊ चली जाबे।" जब तू सब बिखे गो यहाँ ना जाए देबे, जिन जाए जा, पर हुआँ जबरदस्ती ना चली जा बिना पहुँचाए तोहरे सबके, ना। तो काहे के इतना ड्रामा फैलाऊ? ये पहले समझ जा तू, एक दान जब रोक दे तो मान जाओ तू, का हमसे या झूठ बोलत या कि अम्मी कहे यहाँ। अपन ये हुआ। कहत रहू मंगल के कि यार, नो तो को विश्वास ना हमारे बात के, माई के बात कर लेंगे। हाँ। यो बात पूछ लेन, ना कौन बड़ी बात होई है? पूछिए ना महतारी है उनका हम तो। नहीं पूछा, हम कहाँ मना करता है, ना पूछे तोसी कौनो बात हो, तोसी बिना बताए कौनो काम करबे करते। काहे करें? तू ही तक मानत है। तो के का माने? के का मानी? बताओ, समझा थे ना, कुछ ना समझते हैं। तो तुमका पैदा के यार, जोन तोहई मानत। नहीं। करे, शादी किया है, कुछ मना ही समझ शादी किया है, तो जितना मानेगी उतना ही मानिए। हम बता दे, तोरे घरे वाले के सबका, विक्रम को बता दे, तोरे अम्मी को बता दे, ई रोज रोज के आवा जाए वाला हमरे के सिस्टम ना चलत, समझू कि नहीं? देव त्योहार में नहीं जाबे करे, जिन जाए दे, अरे चार दिन बाद राखी गुड़ू आवत है, तब तो जाए देबे। हम कहा तो अन्य लिया, लिया नहीं, तब विदाई करे, वैसे नहीं करब। बस, ये हमरे किहाँ चलत है, हमरे किहाँ ये परंपरा चल रही है। अपने मर्जी जाती, बाकी घूरी लेके आवत है, खुद लिया जाती, ये सब अच्छा, करे ना, घूरी खिचड़ी देख रहा तो था। जिन दे, वैसे चलावे, झूठे जुआर चलावे, क्या है, तो रहे भाई बा। हमरे किहाँ ये परंपरा चलत है कि अपन आवे लिया के जाए, फिर हमारे गच के हम जाब लिया के आऊ। चला ठीक है, अब की भैया फोन कर दे, वहीं लिया जे। हाँ, जा, भाई। और चली जा तो फिर जल्दी आने आना। अरे, तू जिन यहाँ, 10 साल रहू। हम कहा था, स्टाम्प पे साइन करवा लो, 10 साल का जिन आउ, बस। स्टाम्प पे ना साइन कराओ, जब हम कहे तब भी रहब ना। फिर ओकरे बाद फिर मैं उबिया जाओ, तो फिर चली आओ। तोसी अघाई गई हम कुल घरौ, एका जान ले, सब केउ अघाई गई, लेकिन जा तो एकदम से चली गया। हम का अघवाई गया? तो मार के चली जाए यहाँ से, पकड़ पकड़ ढेर जिन करू। जा नहीं। हमका फोन कर दिया कि यहाँ लिया जाए। जब जाए कोई नहीं है, तब ना रखता ही। हियाँ खबरी चल, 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 जिन करिया चली जा। अब की इनका नाक नचाओ अम्मी, एका जान लो, अब की इनका विदाई हो जाए हियाँ से। अगर ये लौट के हियाँ आ गई घर में तो ठीक ना होई। 2-4 साल छोड़ दे, तो मानते ना, कहते नहीं, बहुत परेशानी होती है। हम तो हाय मुँह देखी थी कि बतावा, खाना बनवा, गोरू करा, गोबर कांदा, दुनिया में काम रहते, करे मारे लिए आए गया। बियाह ना के रोटी ना तू खा पावत रहे ना। तो तू कहीं ना करू अम्मी, पहले ही बतावा। तो का करी? अब कह दिया तो सब दिन तू ये करबू। अब आज के बाद बता देत ही, अगर ये चली जाए, संतोष के लिए जान ले, हमारा बियाह ना था। हाँ, वो बस, करे ना। ये बात। हेलो, हाँ दीदी, जब जब नैहरे जाए को तब तब इनके सबके ये ड्रामा रहत है, आवे ना देता है सब, एको कोट कर्मी ना आवे देता है। हाँ, बूढ़ा उस पूछे है, उन्हों उस पूछे है। बूढ़ा तगुआई के रही कहीं, हाँ, जब अपने मने करे का है, तो जा, चली जा। हम कहे, "चला ठीक है, कम से कम जौन है, इतना तो कह दी, हम चली जावे फिर।" लेकिन उनसे पूछे तो गए, अपने माई से बिना पूछे कोनो काम करबे ना करते हैं। ये इतनी बात क्या है? जब जब नैहरे आवे को होए, तब तब इनके सबके ये ड्रामा रहत है हमेशा। कौनो बात ना, ना रहे दे, अब हम ना आउब, भैया अइहैं राखी के, तब आउब है। चला ठीक है, रखा। चली इनका सबका चुरई बनाई खियाई, ये ते सब चाहत हैं, इनका तो जाई ना, ये बनाई खियाई बस। हाँ, रखत ही, जात ही ना वो। मंगल? हाँ, मैं। चल, तई चली, गाड़ी चलाया खेते में। अरे, वो बाबू। का बा? वह देखा, कैसे छुनुको बहावत अरे, वहीं कहीं। बहावे दे, उनके नाटक आवत। तनी देरी बहियो करे बाद सही हो जाएंगे वो। देखा तू है, कैसे आँख छुअत बा, ऐसे लागत है कि हम तो लठियाए होई इनका। रह दे, बहुत गगड्डी है, उनके तो चल के पहुँचबे ना। चल, तई हम काटे, तू चलावा। इनके मस्ती ढीले कर दीन जाए, घबराए जिन। अरे, कुछ देरी रोइए, गइए, छच्छा काल करिए, ओकरे बाद फिर वो सही हो जाएंगे। चला, ठीक है, तू चला, चल, हाँ। काटा, हम आवत ही ले। आया, खेते में। नुक्का बहावती है, बहावे। हाल दे का जनी कहाँ रखत ही।